चुप मार के। अब बड़की जीजी सुनिहैं ना, तब पानी पी पी गरियइहैं, पानी पी पी। हाँ, उ बतिया तो सही है जीजी। हाँ भाई, आज खाना नाहीं पाई, पेट में चूहा लोटत है वैसे ही। अच्छा, ज्यादा दांत ना चिदोरा, बीना हाली हाली कंकड़ पत्थर, अब बीन ले और ले जा डारो दलिया ले चुरे जल्दी। अरे एको पत्थर नाहीं जीजी, हे ला ले जे हाली से डारी चुरा, ना बे बड़े जने आवत हैं, खाना चाहिए उन्हें तुरंत है। पिया जी कहाँ? अम्मा, अरे वाह अम्मा, कहाँ है अम्मा, नहीं बोलत ही? आइ गे, आइ गे हो रे झिनकू के बप्पा। अरे आ झिनकू के बप्पा, तहार दुलहिन हियाँ खड़ी है, त तू अपना दुलहिन का नाहीं गोहरावत हो, अपने अम्मा का गोहरावत हो। हियाँ हमरे लगे आओ, अम्मा का चमचा। ए झिनकुआ क अम्मा, हमरे अम्मा कहाँ चली गई? हम अपने अम्मा का हेरित है, नाहीं देखाई पड़ती। बता, बता, हमरे अम्मा कहाँ गई? जब झिनकुआ क अम्मा तहरे सामने खड़ी हैं, तो तुहें अपने अम्मा के कवन जरूरत है? अहे, कुछ लाए हो हथवा मा? लाओ देखी तिनची, देखी त का हुआ, हम कत्ती त का लाओ है? हम जो कुछ लाए हैं, वो अपने अम्मा का देबै। अरे पहर नजर न गड़ाओ मोटकनाओ। और हाँ, हमार दुपहरिया खाना खाए का छुट्टी भा है, तो अपने अम्मा गोहरावा रहन कि हमें खाना ना दे, खाई वाई हम जाई। ये बहिनी, आइ गे बड़े जने दादा, अब का खइहैं? जौन बना हुए देखना है, जौन ला के दे दे, खाई ले। अच्छा, आ बैठा, हम तो कते खबवा ले आई था। मोटकना, ई डिब्बा का तो हाथ लगायो भर ना, हाथ लगायो भर ना, नहीं तो हाथ पकड़ के हाथ हम तोड़ दियब। देखी तो बाकी तो कौन गिफ्ट ला हमरे खातिर। ये मोरी मैया, कौन ऐसन राज का चीज छुपान बाटे यह डिब्बा भैया, के का हाथ लगाए मोटकी का तू हाथ तोड़ देबो? हाँ, हाँ, तोड़ दियब। चुप मारे खड़ी रहा जहाँ खड़ी हो तहाँ। हमें दोपहर खाना खा लिए दियो और भागी जाई हम फिर अपने कामे पे। अरे बाप रे बाप, ई का रे मोटकी, ई है निमोना भात, ई है निमोना भात। अबहीं जीव नाई कचान तनन का निमोना भात बनाए और खाए के। घरा बैठे बैठे इहे निमोना भात बनावे महिया चूर भर हथिउ तीन तीन जनी। हाँ, दिन भर हम करिहाव तूरी के मेहनत करित है, त खाब ना, कवन मेर का काम करब? ई निमोना भात हमसे ना चले वाले। ले जाओ मोटका, तुही हुरो। अरे रे मोरी मैया, बड़े जने तो गुस्साई गे। अब का करा जाई, दखिनाही जब नाई रहा दलिया, तो निमोना भात बनी के दाल बनी सांझी का। मोटकना, अब तहार जो जो कहा, तब तुरंत पकौड़ी बनाओ, नहीं बनवाओ, पकौड़ा छनवाओ, कुछ भी बनवाए ढारत ही, जैसे राल चुए लागत है, तहार लल्लात ही तैसे। आ तू दूसरे का नहीं भूख जान पाते हो कि काव के खाई, काव के ना खाई। यह निमोना भात लाई है हमरे आगे धैली, लेके चली जाओ एका, लेके चली जाओ, ना तो ही मुँह बहाए देब तोहरे हम खबवा। हे झिनकुआ के बप्पा, दलिया नाई रहत है, ललकी दखिनाही लाही बीनत बिचारत ही त अब बनाई है सजा के, थोड़ा बहुत खाई ले झिनकुआ के बप्पा, गुस्साओ ना, कहा तो अचार और खटाई ले आई, कौनो चीज से लेके खाई लियो। अरे ओ मोटकना, हमरे मालिक कहत है कि हरी चीज खाओ, सलाद अलाद खाओ, जौन देही के लिए फायदा कराए। तो तहरे हथरिया में कौनो चीज त नाई देखात है, ना टमाटर, टमाटर, ना गाजर, ना कौनो चीज, ईरा खीरा कौनो चीज देखाते नहीं कि कौनो चीज का सलाद तू बनाए लाए हुआ। अहि रे मोरी मैया, कौनो चीज घर में है ये नाई बाटे तो हम कौनो चीज का बनाए लाई? खीरवा तो धरा रहा, तो हम कलिया तो इठू खा डारन करीबा नून लगाए लगाए। अब हम कैसे कही कि नाई है? अच्छा, ए झिनकुआ के बप्पा, अब बैठा रहा तनी भर ना, अब्बा हम गान जुरत गान और जुरत आन लौट के। हे ललकी दखिनाही, हम अब तुझे कहीं चलता है, चलता है दुआ मिला। हो ललका जीजी, का कहती हो? बड़े जने के डांट खाए से बढ़िया तो बड़की जीजी के सथवा चला जावा जाए हमरे दोनों जनी। हाँ, चल दखिनाही, चल। अहि रे मोरी मैया, ई कहाँ ले आयु हमार बड़की जीजी? ई केकरे खेते में ले आयु है दादा? ए दखिनाही घुघुट्टाही, तका आम खाए से मतलब है, गुठली गिने से नाई मतलब है। चाहे जकर खेत हुआ है, हम जानत रहन का, त हम बला लान तनहन का। ये हमार जीजी खेतवा देखे रहे, जानते रहे, उ कैसे हमार जीजी, अब केकर हुआ खेतवा? ए ललकी, हमसे त परपंच ना करे। हाँ, हमें खाए से खाली मतलब है, बताई दी। हम कहिए रोज से आइत है, वही बीच बिचहटा खेतवा में हल जाइत है, वही बैठ जाइत है, मुड़िया नहुराए के। और 8-10 खीरा कर कर, कर कर, कर कर, कर कर खाई लीत है, तब लागे घरे का निकरित है यहाँ से। वाह बड़की जीजी वाह, जहाँ पेट पूजा करे के हुए तुहें, तहाँ तू नाई है तू ललकी दखिनाही कहिया, तहाँ अकेले निकल लिए थी, है नहीं जीजी? ए घुघुट्टा, अब बहस ना करो, इही में से हली हली तूर लियो, हली हली तूर लियो, नहीं का भाग चली ना, अब खेत के मालिक आ जाई ना, तो हमरन का चटनी बनाई ली, चटनी। ये हमार बड़की जीजी, अब साल माल का खर्चा एक्के रोज ना तूर लियो जीजी। अब चलो भाग चलो हमार जीजी, बहुत हमरे डर लागत बाटे। बस, बस रे ललकी, चार ठो और तूर ली, चार ठो बस। हे बड़की जीजी, अब चार ठो, चार ठो के लालच मा ना, अब आठ ठो गदाहा पइबो, आठ ठो पइबो जीजी, कम ना पइबो आठ गदाहा से। ई घुघुट्टहिया जब बोलत ही तब गलते बोलत ही, नीक जबान एकरे मुँह से नाई निकरत है। के हुआ है? के हुआ हमरे खेतवा में बोलत है? आय, हमरे खेतवा में केहू घास वास तो नाई काटत है, ना हमरा खीरा उरा चरावत हुआ, आइत है, आइत है, हमें रुक जाओ, जब पहुँच गए ना पकड़ लेहन तो तहरे लोग का खैर नाई। अहि रे मोरी मैया, ई कौनो आए के पहुँच गए। ई दखिनाही जवन बा घुट्टाही, हे मनहूस ही जस बोली है, जस आए गए कौनो। हे दखिनाही, भाग ले, भाग ले, हम तो भाग चले, हाँ बड़की जीजी यहीं रहा है। हाँ, हाँ, चलो जीजी, चलो भागो यहाँ से। जो केउ जनी भाग के गए हम छोड़ के ही, तब दोनों जनी के खैर नाई का जाने रही हो। अच्छा, त हथिया तू हुआ, तहार ढीढ़ा नाई भरत। तहरे बुढ़िया त कहत ही कि मने अपने बड़ाई करम रहत ही कि मेर मेर के खाती हमार पतोहिया है। हमरे बनोरिया लाग जहार रहत, हमरे बुढ़ऊ लाग जहार, जहार ना तो त ललान कौने बात के रहत ही। जान इनके खेतन के खेतन मुँह मारत फिरत ही, हथिया। अरे, चुपका काकी, हम चरावे ना आन ना, हम तो खाली वैसे। हाँ, हाँ, अब पकड़ गए तो अच्छा गड़ी घर में में करे लागी, हाँ। तहार दादा बोए बैठाए रहे ई खिरवा कि तहार ढुकचलिया बुढ़िया बैठाए रही, हाँ? बड़ी मेहनत से उपराजी है खिरवा, तूरे चली आयु है। वाह, ललकी दखिनाही, एन्हनउ के सरम लज्जा नाई लागत, ई हथिया के कहे चल दियत ही। मटका हथिया, हथी नन्ना नाऊ, दुनो जन का और बलाए लावत ही कि चला। अहि रे मोरी मैया, अब हम का करी? कौनो दिमाग लगावे के परी, नाई तो ये बुढ़िया माई हमार नाव बदनाम कर डारी गाँव भरे मैया, हमें गन्हवा डारी। तहरे तीनों जन कहियो दाई पकड़ के और कहियो दाई हम छोड़ छोड़ देन, बाकी अब ना छोड़ब। अब हम रपट लिखावे जाइत है कि हमरे खेते में आए, रोज रोज जाते ही नुकसान करत ही, तूर तूर अपने घर में साग सब्जी लावत ही, भरत ही। ए चुरका काकी, तही वसाए जात है, केहू बोलत नाव नाई देत है। हम आए रहन का करे का पता है? हम सोचन कि काकी अतरा कुल्ला खिरवा बोए हैं, तो खाए तो वराई नहीं बेचबे करिया, तो चली दू दू ठो तूर लाई, आ चेक करा जाए कि मने खिरवा में कोनो रोग वोग तो नाई है, ना बेचे वेचे जाए तो जे खाए तो बीमार हो जाए पब्लिक लोग। वाह बड़की जिज्जी वाह। अरे लगाए तो कमाल का आइडिया जिज्जी। हाँ देखा ले, भलाई तो जबाने नाई रह गवा है।